अई हे सुना करेजा, तू अइसन करा ना, आपन बार खुल्ला कइ दे, तब त तोहरे आगे हीरोइन फेल होइ जइहीं, तब तू अउर खूबसूरत लगबू। हाँ भला भाई, तो हाँ गजब बोलत है। तू हमसे सच्चे दिल से प्यार करत है कि नाहीं? है धक पगली, इहो कौनो पूछे वाली बात हवई? हाँ, तो अगर तू हमसे सच्चे दिल से प्यार करत होबो ना, तो चाहे हम चोटी में रही, चाहे हम खुले बाल में रही, चाहे हम टकले काहे न होइ जाई, तबो हम तोहे सुंदर लगब। एक आखे तोहू खाए ला समोसवा, जलेबिया उलेबिया। अरे नाही, तोहई खा, हमें नाई पसंद बा समोसा फमोसा। अरे का करेजा, तोहू वैसे जूजुक नाई सोहरावत है, तनी कायदे से मालिश करे, आराम मिले हमें। सजना है मुझे सजना के लिए, सजना है मुझे सजना के लिए। अई का गुनगुनात है हो? हमें सुनाइए नाई पड़ा, अई तनी जोर से गावा। तू ना सुना तब ठीक बा, हाँ नहीं तो। हे ललका जीजी, अई हाथ देखा लीला हो। हे बड़की जीजी, अई देखा। हमहू देखत हई, आन्हर नाई होई गई है, चिल्लात हऊ। हे बड़की जीजी, बड़े जने गुस्सा हमरे ऊपर काहे उतारत हऊ हो? अरे ददाई रे ददाई, धरती रहे कि धसी? अई हाथ देखा, बड़े जने क, बड़की जीजी सौतन के तेल लगावत हैं, वाटिका कोकोनट हेयर ऑयल। और इहे बड़े जने हैं, बड़की जीजी कबो सरसों के तेलो न लगाए हुइहैं। अई जा बड़े जने, तू अइसन बदल जाबा ददाई, हम जनतै नाई रहे। अई देखत हऊ ललका जीजी, इही के नसीब ठीक बाटे, भतार काटी के, बड़की जीजी सौतिनिया के। देखत हऊ कैसे रानी मलकिन बन के बैठी बाटे, मेर मेर के रंग रंग के खात पियत पहिनत बाटे। सबे तो झंखी थे कुल खाए पिए बिदा, तवन एके कुल बैठे बैठाए लग्गे मिल जाता है। बनवरियू दहिजरू के पूत, हम करत करत मर जात है, ये भतार काटो मेर मेर के बैठे बैठे गुतुलत है। ये सुसकहिया एको काम धंधा नाई करत, खाली बैठे बैठे मड़ारे भरत रहत है। हाँ, हाँ, हम कहाँ कुछ करी थे, हम ना कुछ करब, जा। तै का करे लायक है रे? भतार काटो नहीं ते। जादू मंतर मार के हमरे मर्दे के अपने बस में कइ लेहे सुसकहिया भतार काटी। बर्तन मजवाए, लुगरी धोआए, कुल गण धोआई करत ही माई नहीं ते। हे मोटका भैंसिया, हम अपने हाथे करित, तो तोके काहे कष्ट होत रे? इनकरे बुखार सुखार पकड़े बा है, अबे पूरा उतरौ नाई बा, थोड़ थोड़ अबे बटबै किहा। त हम कह देत है त का होइ जाता है, हैं? हम न करब त के करे? कवन बुखार हौ कि नाई छोड़त है? खात है, नूरत है, तब नाई बुखार बा। काम धाम करत देहिया मिर्गी आवत, बुखार पकड़े बा। ए भतार काटो खाली नाटक करे है, नाटक। गुचुलत की देहिया नाई बुखार बा है। हे हमरे झिनकू के बापा, हम तोके कैसे समझाई? मेहरारू के चरित्र दइयो नाई जान पान, तू कैसे जानबा नौटंकी का हाल होत मेहरारून के? कैसे समझाई? तोर बुद्धि अक्ल का जनी कहाँ हेराई गवा बा है? हाँ, हाँ, मोटका भैंसियो, अपने के नाई तू सबके समझत हो। बुखारे के पेटे के बेरामी लई लई हमरे माई से खूब काम करवाऊ है, मोटका भैंसियो। मोटकी भैंसिया अपना हाथी अस जैसन बा है, वैसे सबके समझत है। हमार गुलब्बो ऐसन नाई बाहिन। हे ललका जीजी, हमरे बड़ी डर लागत हौ। उ काहे बिदा रे? इहे ललका जीजी कि बड़की जीजी कुल कब तक सही, कहीं उल्टा सीधा न कर बैठे। उनके तो जनबे करत हूँ न कैसन बाहिन। हे, हे भतार काटी, उठ, उठ जल्दी यहाँ से, चल निकल हमरे घर में से त। हे मोटका नाऊ, कह देत है इज्जत से छोड़ दे हमारे हाथ। ना छोड़ब रे, ना छोड़ब नुकुर चपटैया, सुस्काही, चल हट हमरे घर में से निकल। आई हमें बचावा हो, देखा है का करत है हमरे संगरी। हे मोटकी, हे, छोड़ हाथ, छोड़, छोड़बे कि नाई तई? ना छोड़ब हो, ना छोड़ब, आज एके हम निकाले के रहब घरे में से। हे बनवारी टनवारी, तू तो बोलिया भर मत, तोहे जवन करत बने कइ लिया, इन्हें जवन करत बने कइ लेहन। मोटकी कहत है छोड़ दे, नाहीं त हमार हाथ होथ उठ गया तो जान लेहे। हमरे नाई हाथ हौ, हमरा उठ सकत है। सुन ला कान खोल के। हाँ, नहीं त ना बोला, ना बोला, सीधवा के मुँह कुकुर चाटत है। हाँ बड़की जीजी, जोर से खींचा, जोर से। आज निकाले के रहा घरे में से एके। हाँ, हाँ जीजी, खींचा, खींचा, जोर से खींचा, जोर लगा के है या।